हेलो, कहाँ दोनों मिला? मौसिया आए हैं, घरे आवा दोनों जने। कितना देर? 5 मिनट में पहुँचा, जल्दी फटाक से। ठीक है। और बताओ साढ़ू भाई, आवे में कोनो तकलीफ तो नहीं? कोनो तकलीफ नहीं। और तबीयत पानी? सढ़ुआइन के नहीं लिया है? अरे यार, तनी घर में काम रहा नहीं, समझे का, चलबू तो जो ना, चला हम घूम आवत है। जाए आवे एक आध दिन सढ़ुआइन के टहराए। चला, कोनो दिन लिया है, वैसी बात नहीं, लिया है कोनो दिन, दिक्कत नहीं है। हमरो तो मन बहल रहा, सढ़ुआइन के होइ गया, ढेर दिन देखे होइ गया ना। वैसे ही बात है। नमस्ते मौसिया। हाँ, नमस्ते, नमस्ते। और बेटवा ठीक है? ठीक है मौसिया। आपन बताओ मौसिया। हमहू बढ़िया है बेटवा। यार मौसा जब आवत ही ना, अकेले ना आवत ही। तब मौसा, मौसी कहे नहीं लिया क्या होता तू? अरे मौसी तोरे थोड़ा काम रहा, नहीं लिया है यार। हाँ? जा तू नहान बिस्तरा लगाओ। तमाशा देखावा था। वैसे साढ़ू भाई, उन्होंने सही कहत रहे, सढ़ुआइन के लिया आवे के रहा। अरे यार साढ़ू भाई, तू यार गजब है यार। अच्छा छोड़ा, चला आवा, चला। अच्छा लेकिन यार साढ़ू भाई, तोहार लौंडन बहुत बेकार है यार। देखा त हमके कैसे आँखी देखावत रहे। अरे आँखी नहीं देखावत रहे, सही कहत रहे, उन्होंने लिया आवे के रहा सढ़ुआइन। अरे यार। यार बाबू गुस्सा ही जात है ना। हाँ यार, सेठिया जात है तनके में। यार, मार चाहे लागत। अच्छा सुना। हाँ। जाओ तू बिस्तरा लगा दे, बाबू कहे ना फिर गरमइहैं। चला ठीक है। हम जा देते हैं फ्रिज में पानी दे के पी ली। हाँ, तो हमरे खातिर रखे रहा बस। चलो, चलो। अबे, का बाबू? तो काम ये दे, बिस्तरा लगावे कहे तू यहाँ एक पहुड़ा, हाँ? अरे हम कहे जब तक नहीं आवत बाटे मौसी तब तक पहुड़ गए, थोड़ा मौसी। और कहाँ गए कवा? अरे बहरवा बाटे, दिखाने नहीं का? साढ़ू भाई यार, कहीं पंखा चला देते हैं। पंखवा? हाँ। पंखो चला दे। पंखवा कहाँ चला दी बाबू? कल लाइट बिल वाले आ रहे हैं, तार काट के उखाड़ लेके बाटे। कहो साढ़ू भाई, कहाँ तही? पैसवा दे दे तब बिजली बिल जमा करवा दी तो पंखवा चला। अरे यार साढ़ू भाई, क्या है, बहुत जड़ात है, रहा देता तो जो ना पंखा चलावे का। कंबल वंबल है कि नहीं? हाँ, कंबल है ना यार, कंबल। चला ठीक है, कंबल ले ले, वही जड़ाई हमका तो बैठा तू तब तक एक रखा। जड़ाओ बैठा। तो का? हाँ यार, ठंडी है, देखा था इतनी तेज जड़ात है। कहते साढ़ू भाई, हमार गड़िया घमवा में खड़ी रही है, छारन करा देते। अरे यार साढ़ू भाई, सबने किया का जौन गल जाए तो है। अरे नाही यार, तई तेलवा जौन है उड़ जाए घमवा में, बात ही है। अच्छा, तेल उड़ जाए। हाँ। ए लौंडे हियाँ। का भवा? मौसिया गाड़ी घामे में खड़ी है, पहले जा छारे में खड़ी कर जा। अरे मौसिया का गली जात बटे का? अरे नाही बेटवा, तई घमवा में खड़ी रही तो जौन तेलवा का उड़ जाई, यही से कहते छारे में खड़ी कर दे। ये कम्बलो लिए डाल दिखावा। का ज्यादा ठीक। अच्छा, जात है बाबू। जात है, रुका, मौसी ये टोपिया दे दे। बेटवा यार, टोपी दे में तो दिक्कत ना है, लेकिन ध्यान दे रही हमरे जान कहा। आजा परपाजा के जमाने के अटे, एक हम अपने बेटवा के तरीके से रखी। हाँ, तो फिर एक अपने मेहरारू तरीके से हम रखबे, लाओ दे दे। ध्यान दे रहा बेटवा, ठीक है? ठीक है। बढ़िया बहरवा बाटे। बढ़िया बहरवा, छारम कई दे जा जल्दी। जाते। और सुना मौसी, कुछ लाए कैसे मुझे? हैं हम बार बार टिपे टिपे नहीं जाए, गाड़ी खड़ी कर दी हम यहाँ। बहुत हरामखोर हो गया है। हाँ, लेकिन हम लोग बहुत हरामी का छूट दे दे, इनके से उनका मारे यही बर्बाद कर दे हम खुदे अपने हाथे। काहो तू पानी पिया था? तो धक्का मारता गड़िया हुआ रखा। नहीं, ना पिया। ए मौसी गड़िया रख, वो आराम कर। तू कैसे लागत है? सही है, चला। मौसिया क्या है? हमारा ए धीरज, ए, चाबी लगाए है मौसिया। हाँ? हाँ, चाबी। ले चला, एक राउंड मार के आवा जा, घूम के आवा जा। चली? हाँ? बहुत दिन बाद आएगा। कैसे गिरवा लागत? भाई, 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 उतार दे। साढ़ू भाई, लौंडो तो है, कहाँ गए यार, हमार गड़िया लेके? अरे यार, साढ़ू भाई, नान का सही चलावे नहीं आवत गाड़ी अभी। अरे देखा यार, कहूँ लड़ाई भिड़ा नहीं तो। कहाँ लड़िए भिड़िए, ये दुकानिया तक जाइए, दुकानिया से घुमा के लेके चला आइए। चला तब वो ठीक है, फोन करा एक बार देखा। चला, चला, बैठा, फोन लगावा। कहाँ गए ना लौंडे? साढ़ू भाई यार, 1 घंटा हो गया यार, देखा लौंडो तो है, कहाँ गए यार, गड़िया लेके हमारे। आवत होइहैं यार। अरे तो फोनो के पता तो करा। अच्छा, फोन लगावा था। भाई, यहाँ तो तेज तेज चलावा। अरे यार, ठीक है। अरे रुक, फोन आवत है, फोन। ये आप परेशान। देखे के पड़ी। बाबू की आटे। बुढ़वा। हाँ बाबू। हेलो, कहाँ? अरे यार, दुकनिया लाए जौन पुला बाटे, इहें तो बाटे। अरे मौसिया लखा तहाँ इहाँ कबे से। आओ जल्दी। हाँ, रखा, आवत बाटे। हाँ, ठीक है, आओ जल्दी। बाबा कहाँ पहुँचे? आवत है, ये पुल पे खड़ा है, जो मिल गया है, बतलात है हम। चला, ठीक है, आओ। काहे परेशान है यार साढ़ू भाई? अरे यार, मान ला कहाँ लोग चला नहीं पहुँचन, कहूँ झगड़ा झगड़ा बात ही है। अरे नहीं, कौन ही है इतना गाड़ी मोटर ज्यादा चला। चला, ठीक है, आवत है ना? हाँ, आवत है, आवत। चला, ठीक है, कोनो बात। अब जा हम एमू तई चलाइ ली, तू इतना देर चलौते आवत हा अभी तक। ला चलावा ला। लावा दे। आवा मौसिया के आटे। ला पकड़ा। चलाइ ले थक नहीं। चला ली था, लेकिन अबे तनी कम। कम चला, भगाया ना। चला, एमू रे, एमू रे। भगा, भगा, भगाओ। यार, मौसी की गाड़ी कितनी मस्त किया है ना? हाँ यार, बड़ी अच्छी चलती है मौसी की गाड़ी। तेल ओल भराए रहा थे। एकदम, अरे यार, एका मन कहा था उड़ाए दी हम। उड़ाए हमहू देत, लेकिन नीचे उतार नहीं पाई था। का बात करता है? का थे साढ़ू भाई, लडोल के देखा अपने यार, कहाँ पहुँचे, 2.5 घंटा हो गया यार। यार, 2.5 घंटा तो है ही है, एक तो लौंडा से का बताई हम। तो फोन लगाई थे। हाँ, रुक, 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 फोन आता है, रुक, रुक। या बाबू, फोन आवता है। ला, ला, दे, हम बतला दिया। वो परेशान कर रहा है। हेलो, जिस व्यक्ति से आप बात करना चाहते हैं, वो व्यक्ति अभी बात करना नहीं चाह रहा है। कृपया फोन काट दीजिए। रखा, परेशान करे रहत हैं। बहुत बड़ा गोली दे दे। और का, चला। चला, चला। सुना, सुना, हेलो, ए, रुका। जो तू लड़किया पटाए रहा, हाँ। चला, उसी मिली आई, गाड़ी तो मिलिन बाटे। चली? हाँ। अबे, लेकिन दोपहरिया में देखाई। अरे, सब देखाई, चला, खड़े रहे हुए। कोनो मारे ना यार। के मारे, हम बाटे पीछे बैठा था वो, चला। का भा, कहाँ पहुँचे? अरे कुछ ना है, तहार गाड़िया गंदे हो गए हैं ना, वह लौंडो धोआवा था। चला ठीक है, आवत है ना धोआई के? हाँ, हाँ, धोआई का आवत है। चला ठीक है, आवत है। आवत है। उन्नति है यार, ना? उन्नति है, घर तो ही है यार। चला फिर, दोपहरिया में सोवत ना हूँ। नहीं, देखाई जाए एक बारी बस। पहचान लेत है? हाँ यार। अरे यार साढ़ू भाई, देखा यार, तोहार लौंडवन कहाँ गए यार? 3.5 घंटा हो गवा गए उनका। आवत नहीं साढ़ू। अरे फोनवा लगा के देखबे तो कहाँ पहुँचे, कहाँ नहीं। अच्छा ले, तू कहा था फोन लगा दे। बहुत मस्त गाँव है ना, एकदम हरा भरा दिखाता है। रुक, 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 फोन आवता, रुक। चला नहीं पाऊँ, ऐसे ब्रेक मारा जाता। बंद करा गड़िया। क्या बाबू फोन करता है? वह डायलॉग बोल दे जौन हम बोले रहे थे वहीं। डायलॉग बोली, गोली दे अरे दी। वह गोली डायलॉग बोल दे। हेलो। जिस व्यक्ति को फोन कर रहे हो, आपसे नहीं बात करना चाहता। दाई दे गोली। का बा, कहाँ पहुँचेन? चला मिलके, अबे कितना दूर बाटे घरा? देखा कौनो खड़ा ना हो। तू यार चला नहीं पहुँचे यार। मजा आवत बाटे, बाबू गोली दे दे रही। का बा भैया? साँड़ खेदत हा का? तू दीदी ने हियाँ का करे आवत हो? भैया यार, अपने दीदी जाहिर है राखी बंधवावे, वही नगवा घरा बाटे। डेली देखे तो पैदल आते, आज गाड़ी से खूब टक्कर मारे। हाँ, तो रोज राखी पर ढेर दीदी बाटी, पाँच छह दीदी बाटी, तो रोज आइत बंधवावे। जानत ही का करे आवत, हम तो जानत ही। का करे आवत, जानित नहीं का? का करे आज भैया राखी बंध, तू चला, तू बंधवा दी, चला दू जने का, और का? जानित नहीं का करे आवत। बताए दे यार, का करे आई तो? उतर, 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 उतर। का करे आवा थे? कहाँ तो बाटे, राखी बंधवावे आई था। अरे यार, भैया। बता जल्दी, बता। काम से आ रहे हैं यार हम सबे। का करे, का काम करे आवे थे? अरे राखी बंधवावत बाटे यार, मतलब रखियो ना बंधवाई। भैया कौन का बहनिया बताओ, ककरे किहाँ बताओ। वाहुन के तो बाटी नु, कौन घरा रहा, कौन घरा देबे? वाह, हुआ है यार। बताया जाने, मरबो करिए। मार, मार, मार गाड़ी साड़ी फूट गई, मार। अरे भैया, गड़िया रहा है, हम दूसरे के आता है। मार गाड़ी, मार गाड़ी यार। अरे गड़िया तोड़ डाइन यार, मानसू। मौसिया गाड़ी लेके आए रहा। तोड़ डाइन गड़िया। का तोड़े? तू तो क्या और ये बताओ, एमू कौन तोहार बहनिया है? अरे बचाई खातिर बोलत रहे हैं। का बताई, लड़की के बाटे तो गड़िया का हाथों गोड़ों तोड़ डलते। गाड़ी का आवाज सुना दिया तो का? हमका नहीं सुना दिया है। सुना दिया, सुना पहले, गाड़ी का आवाज सुना दिया। आवत है नहीं, अच्छा ही बतावा। हाँ, आवत है, गाड़ी का आवाज सुना दिया। चला ठीक है, आवत है तो ठीक है। आवाज उनका समझ का। ले, हम टीवी लगा दे, लगा, देखा। टीवी देखी, लगावा। आवा इधर। नमस्कार दोस्तों, स्वागत है हमारे फेकम फेक न्यूज में। आज सुबह सुबह हमारे कैमरामैन झाड़े जाते समय हमें एक वीडियो भेजे हैं, जिसमें कि दो लड़के बाइक को गिरा के, बाइक को तोड़ के उसके साथ सेल्फी ले रहे हैं। आइए, हम आपको वीडियो दिखाते हैं। सब तोहरे वजह से भवा। अरे ना करा, करा यार। काहे ना मारी यार, यहाँ मिले। वहाँ पर फोटो खींचा था। अरे मार, अरे हमारा वाला पोज। उठी भैया। अपनी गाड़ी हट, तू दूरी जा। माओ खिंचाओ करके। तूने टीवी माओ। अरे यार, साढ़ू भाई यार। हमार गड़िया यार, कहीं का अरे कर रहा है यार? बेटा, देखा, टीवी पे आवत है। अरे यार, तू वहाँ से टीवी लगा था बेटा, हमार गाड़ी यार खराब हो गया यार। अरे भाई, हमार बेटा, देखा, टीवी पे आवत है। हम जाते हैं जो ना भाई, तुमको बताए, तुम्हें बेटवा को बताए थे यार, काहे परेशान है? हमार बेटा टीवी पे आवत है। कहो मौसी का जवाब दे। का बताई यार, गाड़ी तोड़ देनो तबे। तू तो आ रहा मिले, का का तोड़े यहाँ? कैसे यहाँ? अरे, तुम लोग गाड़ी तोड़ दिए हो? अरे साहब, गाड़ी नहीं चोरी करा, हमने मौसी की गाड़ी आता है। अरे हमार दिकरा, अरे कहो, तो हमार गाड़ी, अरे, गाड़ी का करे आए हो? चोरी नहीं करे साहब, नहीं किया है। मौसिया क्या हमारे? तुम्हारे मौसिया हैं? हाँ, हमारे मौसिया। तो बोला चोरी करके लाए। मौसिया थे ना, बहुत मया थी इनका ना मौसिया। ये तो चोरी करके लाए। मया थी का? गाड़ी हमारे देखा था, का हाल कइ दिया, मया थी? बता, बता। अरे भैया जा, भैया जा इधर यार। साहब, इनका दूध लेके जाए तो दोनों थाने में बंद कर दे, हम अपन गाड़ी लेके जाते हैं घरे। अरे हाँ, मौसिया, रोक, रोक, रोक। पहचानत नहीं है काम का तू। अरे खड़ा हो, खड़ा हो। मौसिया, भाड़ में। खड़ा हो, खड़ा हो। चल तुम लोग थाने चलो। पापा लगे फोन लगाओ, बाबू। अरे रुका साहब, अपने वर्दी गर्मी ना दिखाओ भाई, छोड़ा। हाँ, लगा, लगा, फोन पहले लगा। छोड़ा, तब लगाओ भाई, रुका, अपने बाबू के लिए फोन लगाओ बाटे। लगा, लगा, अरे छोड़ बे यार साहेब। साढ़ू भाई यार, पैसा दे दे होते तो हम लाइट के बिल भर दी, पंखा चला साला। आप बताइए। फोन आवता है। उठाइए ना। हेलो। हेलो बाबू। आप जिस व्यक्ति से बात करना चाहते हैं, वो आपसे बात करना नहीं चाहते हैं। गोली दे देन यार। छोड़ दे। पुलिस से ऐसे बात करते हैं? चल, बैठ। आप छोड़ दे। चल, बैठ, चल, बैठ, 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 चल, बैठ। बैठ जल्दी, बैठ। तो आप तो पहले दूसरे मार के कहा? बैठ, बैठ पहले। बैठ। आप कितना देर में छोड़ दे? अब भाई छोड़ दे 1 घंटा में, बैठ। हाँ, भाई चलिए बताओ। दोस्तों, वीडियो कैसा लगा? लाइक करिए, सब्सक्राइब करिए, शेयर कीजिए और वीडियो पूरा देखिए और वीडियो पे जरूर कमेंट करना। जरूर से जरूर कमेंट करना दोस्तों। तब तक के लिए मिलते हैं अगले वीडियो में। बाय बाय। Bye bye.